क्या हुआ मंत्री? प्रधान जी, गांव में एक अद्भुत चीज आई है। अद्भुत चीज? हाँ। क्या चीज है वो? देखे में कुकुर, लागे में शेर। देखे में कुकुर, लागे में शेर? हाँ। किसके यहाँ? वही माफिया के यहाँ लेके आए बा। चलो ठीक है, फिर हमको चलो दिखाओ। हाँ, चलिए। चलो। चला। चलो, चलो दिखाओ। चला। चलो, आज हमें दिखाओ अद्भुत चीज। हाँ, चलो। प्रधान जी, या लग बैठा बा। देखे में कुकुर, लागे में शेर, आहे तो अद्भुत चीज। हाँ, प्रधान। एका कहाँ से लाए हो? प्रधान जी, एके राज बताउब ना, नहीं तो गायब हुई जी। गायब हो जाए? हाँ। और कहता है। एका लेकिन हमका चाही, जितनी कीमत लेत हुए, एक कीमत ला, लेकिन एका हमका पसंद आ जाए, एका हम लेके जाब। प्रधान साहब, ना पाओ, घर द्वार, खेत खलियान, मकान हमार सब ले ला, गाँव से निकाल दा, ग्राम सभा से निकाल दा, पर एका लेकिन हमका तो जानत हा हमार आदत, जौन चीज हमका पसंद आ जाए तो ओका हम बल से, नहीं दल से, नहीं पैसा से, नहीं तो फिर चोरी करवा देब। अरे, तो फिर प्रधान जी जो चोरी कराया है, फिर गलियो खाए छे। प्रधान जी, चला मौका देख के बाजी मार देबे। हाँ, चला। मंत्री, ओका हमका किसी भी हाल में कैसे भी करके लेके आओ, मुझे वो चाहिए। अरे तो का प्रधान जी, तोरे चक्कर में जाई गोली खाई ली? इनाम, मैं तुमको बड़ा इनाम दूंगा, सोना चांदी से उसके बराबर में तौल दूंगा। ठीक है, हम जाते ही फिर लेके आए। जा। ले, प्रधान जी, कुकुर तो ना ला पाए, पर इनका लेके चला आए ना हम। सारी जिंदगी कहूँ चोरी करे ना जा पाएंगे अब ये। पहचान जा।